अरे हो देखा, वह फुलगेना आवती है। अरे फुलगेना बहिनी, कहाँ जाती है? जात हई मिर्चा तूरे। हाँ, हाँ, जा तूरी लावा बहिनी, अब तो चूल्हा चौका के झंझट हइये नाई ना। नाई, अब हमार भौजी खाना वाना बनावत ही। हाँ, तो अब तो मोटाबे करबू, भौजाई क हाथे के बना बनावा खाबू तो। जा ललका काकी, तू जस बाटी। नाई, नाई, सही तो कहत ही बा ललकी। अबले रहा बहिनी, तुहका घरहिउ करे के परत रहा, बहरहो जाए के परत रहा, घास पात काटे। आ अब बात घास पात काट के ले अउबू बहिरे से, घरे अउबू, कम से कम दुई कवर बना बनावा खाए तो पउबू। हाँ, ना बनाए देइहैं त कहाँ जइहैं? वही ताईं हमार भैया बियहवै किहिन ही। जा फुलगेना बहिनी, बहिनी तोहार माई नाई देखाती नहीं सैती। अरे जीजी, जब से पतोहिया आए बा तब से वह निखरबै नाई करती त का देखबू? नाही काकी, हमरे माई के तबीयत खराब रही, एकरे मारे नाई निखरती रही। का भा रहा बहिनी तोहरे माई का? यही बियाह में भागा दौड़ी ज्यादा कई देहे रहिन, वही से बीमार होइ गई। अच्छा, अच्छा, हाँ बहिनी, माँ बहुत भागा दौड़ी तो परिन जात है। अच्छा बहिनी, हम जानी ना पाएन, कहिया तोहरे भौजी पठौनिया आई ही? जा बड़की अम्मा, पठौनिया तो कहिया न आई, अब की तो तीसरी दाईं आवती हैं। अरे मोरी बहिनी, तीन दाईं अनौनी पठौनी होइ गे तोहरे भौजी के। और का बड़की अम्मा? आ जा रे जा, एक्कै महीना में तीन दाईं अनौनी पठौनी। हाँ बड़की जीजी, देखत तो अहा, एक तो वैसे इतना महंग पेट्रोल बा, अन्नासै पेट्रोल फूकी सब जने। आई हाँ बहिनी, आई रही तो एक महीना रहै दिहे होतिन, वही लागे एक महीना बाद बिदाई करतिन, तो वहूँ एक आध महीना रहतिन, तब वही लागे हियाँ लइके अउतिन। अरे बड़की जीजी सही कहती है, हमहू की रोज रोज का अनौनी पठौनी नीक नाय लागत। आज आन के लावा, तब के बिहान बिदा करा, तब के फिर परसों जा आन के लावे। चला बहिनी, आवे जाए दिया, तब के अपने सबकी नाय होई जइहैं, तब ऐसे न रोजी होए नैहरे जाए का। हाँ जीजी सही कहती है। अच्छा बड़की अम्मा, जात है हम मिर्चवा तूरे। हाँ जा बहिनी, जा, जा। मुला फुलगेना बहिनी मिठाइया नाय खवायो अपने भौजी के पठौनिया के। जा बड़की अम्मा, कहियो अउबे नाय किहू हमरे घर त का खवाई। अच्छा जा मिर्चा तूरी आवा, अब अब्बे संझा के लौटबू तब्बे हम आउब तोहरे घरे। हाँ अपने माई से बताए दियो बहिनी, अब्बे आउब त मिठाई खवायो। ठीक है बड़की अम्मा, जात है हम मिर्चा तूरे, हमें देर होती बा, अब्बे संझा का आयो। हाँ हाँ जा बहिनी, जा जा जा। लटकाओ, इनका बहुत लला लला जीभ करत है। खाली वह हाथ भर के जीभ बा तोहरे मटका। 24 घंटा वही खाए में दिमाग लगाए रहो, ताली में नाय मन के लागत तोहरे सब जनी के। अरे चुपी मारे रहा बनवारी के माई, का फाय फाय भूकती है। उनके सबका करे के बा, जब मन कहे तब करिहैं। अरे चैतू के माई, तू जानतू नाय, अगर हम ना बोलब ना तो इन्हन एक्को काम ना करिहैं। ऐसे बैठी रहिहैं खटिया बिछाए। देखत तो वहाँ बहिनी, 5 बजे के टेम होत बा, 5 बजे के। आ इनके सब जनी दुपहरिया से बैठी यहाँ बतकही करे। आ वही खटिया छोड़े के नाय मन कहत बा। अरे बनवारी के माई, तोहरे तो कम से कम निखरी आई है बहरवा। अब हमार पतोहिया तो 24 घंटा वही कोठरिया में लदी रहत। जब एकदम संझा होइ जाए, झुलफुल तब वही लागे निखरे, तब बर्तन मांजे, बहारे, सैंते, तब आधी रात ले खाना बनाए। देख देख बहिनी, हमरे पित्त कोपिन चढ़त है। ये मना कहत है भतार काटी क एक्को करम न बाकी लगाई। मुला बहिनी, अब्बा एक्को गारी हम दे दी, तो हमका पचासन गारी दियत है। यही डर के मारा हम ओका कहियो गरियौबे नाई करित, बोलबे नाई करित बहिनी, जौन मन कहे तवन करे। के चले बहिनी एक गारी के बदले 72 गारी सुने। बड़की जीजी हो, ए बड़की जीजी। अरे मोरी बहिनी, तो जैसे दखिनाही हुए। हाँ जीजी, हाँ, हमहू को ऐसे आवाजिया लागी है। कवन आफत आइ गई दादा, मार दौरी चली आवत गया। अरे हे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, जल्दी चला। आह, आह, अरे मोरी मैया हो, अरे बापा रे, दौड़त दौड़त आफत आइ गई। अरे बड़की जीजी, जल्दी उठा, जल्दी चला। अरे कहाँ चली रे दखिनाही जल्दी से? अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, तोहार कुल भुट्टा बड़ैलवा खाइ लिया त है। हाँ, का कहत है रे दखिनाही? बड़ैलवा भुट्टा खाइ लिया त है। हाँ बड़की जीजी, अबही खमोही वरिया से आवत है, एकदम तीन चार बड़ैल घुसरा है तोहरे भुट्टा खेतवा। आही रे मोरी मैया, या बताओ हो। बैठी रहा भतार काटा मटका, बैठी रहा, बैठी रहा मंडली बटुअरी। इतना दिन से रखावत रखावत आखिर में तू नासै कराई दी। रोज हमरे बनवरिया जात रहा रखावे रोज। आवाज बजारे कार चली गवा, ये मटका फुकवाई के धई दी। आ जाए लाग त कहि के गवा हा कि खेते चली जाए, भुट्टा रखाए ना, भुट्टा नास होइ जाए। मुला ई मटकी गई नाई, चार जनी गई के बैठी बा पंचायती करे। अरे बूढ़ा का चिल्लाती है का, हम जानी यही लागे। उ खेती रखाए में बाय। हे बड़की दीदी, जल्दी चला डंडा वंडा लइके ना, अब्बे जौन बचा बा उहो खाई ले। चला हो बड़की दीदी, चलत हई हमहू घास छोले, चला देखी त केतना बड़ैल आए। हाँ चल ललकी, चल देखी त। आग लागे जाए, ई बड़ैलवे दहिजरा पुतवे मारे यहाँ अत्ति कई दिहे। दुपहरिया में बैठा भारू कई दिया। देखियो मटका, देखियो ना चींटी दबाए जाए। अरे बड़की जीजी, तिनची जल्दी चल तू, बूढ़ा मारे आफत किहे हैं। ये बुढ़ंचा तो और जीव खाई लेती हैं। आही रे मोरी मैया, ई तो हमार कुल भुट्टवई नास होई गा। जा बड़की जीजी, तबहिने जब हम गए तो एतना नाई नुकसान भा। आही रे मोरी मैया, सब सत्यानाश होई गा बड़की जीजी, तोहार भुट्टवा। आ जरे जाए बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा अइहैं, देखिहैं तब तो हमार भदरा उतार देइहैं। आग लागे जाए बहिनी, नहके हम दुपहरिया में आराम करे लागे। का जानी बहिनी, एकयो खेतवा का नास कई दिहे हैं कि बचा बा? कौने एकयो खेतवा के बड़की जीजी? अरे बहिनी, वही वरिया पछवा एक खेत और बाय। चलो फिर देखा बड़की जीजी, देखा उ बचा बा कि उहो गवा काम से। आवा चली बहिनी देखी त। अरे बहिनी, हमक तो एकदम सोझे सोझ बचा बा, यक्कौ नाई खाए बा। चला बड़की जीजी, कम से कम हमक तो बची गवा बा। अरे का कहती है दखिनहा बहिनी, अबहीं तो तिनची हमरे जीव मा जीव भव। अरे बड़की जीजी, बड़ी लंबी लंबी बाली पारी बाटे तोहरे भुट्टवा। अरे का जानी बहिनी, दाना वाना पारा बा कि खाली बलिया लंबी लंबी देखाते। अरे बड़की जीजी, देख लिया निकुअल के। अरे दखिनाही, ई त बड़ा नीक नीक दाना पारा बा। हाँ, त हो बड़की जीजी। अरे बड़की जीजी, त देखे लालच लागत बा। कहो बड़की जीजी, हमरे सबका खवाए दिहु कहियो भुट्टवा भूज के। आय बहिनी, कहियो काहे, चला यही लागे भूज के खवाए दे। अरे बड़की जीजी, आज खवाए देतू तब तो मजा आइ जात। अच्छा जा जल्दी पाती वाती बटोर के लइके आओ महुआ तरा से, ला यही बार के भूजा जाए। ठीक बा बड़की जीजी, तू तूरा भुट्टवा, हम जात है भर्रा से बटोर के लाओ। ले ललकी, ले, ले, पकड़, पकड़, धर, ले। तूरा बड़की जीजी, और तूरा। ले, ले, दू ठो और ले। अरे बड़की जीजी, राम धे बह मीठ भुट्टा बा तोहरे के हमार। अरे तो बहिनी, देसिया भुट्टा बोआए है, देसिया। जानत है रे दखिनाही, पिछली दइया हाइब्रिडवा बोआए रहन, किंचो मीठा ही नाई लागत रहा। एक मारा झिनकुआ के बप्पा से हम कह दिहन है कि ये खेतन पूरा देसिया बोआया, जौने खान मजा मिले। अरे बड़की जीजी, बहुत दिन होइ गए रहा देसिया भुट्टा खाइन के नाई पाए रहे। राम धे एतना मिठात बा जैसे एकदम एमा चीनी मिलाई। अच्छा बड़की जीजी, हमरे सब तो चबाइन लिया थे, मुला हमरे गेदहरवन ताई दे दिया किया के बाली। जीजी, हमें ज्यादा नाई चाही, बस चार ठो हमरे गेदहरन का दे दी, एक ठो हमरे बूढ़ा का, एक ठो हमरे बुढ़ऊ का, एक ठो हमरे कलुआ के बप्पा का, आ एक ठो हमरी ताई। एतने हमें दे दिहु बड़की जीजी, एतने में होई जाए। अरे काहे ना ललका दखिनहा बहिनी, लाई लिहु। आखिर आज हम बोए है तो तोहरे सब जनी खा, अब बिहान तोहरे होए तो हमें खवाई। हाँ, हाँ, और का बड़की जीजी, खवाओ तो हइये। मटका गदइहा, तुहिया भुट्टवा रखावे आए हो कि और नास कराव? देखत यहाँ बहिनी, ये भुट्टा रखावती है। इन्हें ऐसा सिरजइया मनई मिल जाए बहिनी ना, तो खेती बाड़ी घर दुआर कुल बिकाए जाए। हाँ?